चंदू के चाचा ने चंदू के चाची को चांदनी रात में चांदी के चम्मच से चटनी चटाई। इहे मैं बोल के बतावत है। चंदू के चाचा ने चंदू के चाची को अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। बे यार, एक बार फिर से कहा तो। चंदू के चाचा ने चंदू के चाची को चांदनी रात में चांदी के चम्मच से चटनी चटाई। चंदू के चाची ने चंदू के चाचा को चांदनी रात यही नहीं, अभी और सुनिए। बे यार, हम बोल ना पाउब, हमार गटई सुखात बाटे। एक बार फिर से बोल के बताओ। अच्छा। चंदू के चाचा ने चंदू के चाची को चांदनी रात में चांदी के चम्मच से चटनी चटाई। बेस ना पूछता राजू, ये बोला तो। चंदू के चाची ने चंदू को चाचा को चांदनी रात में दही चूरा। बे यार, हम ना कहा बेटा। तड़प ही ऐसी है ना। बे यार, ई का बाटे बार बार? हमार गटई सुखात बा, पता न करने का बार बार एका पूछता। चंदू के चाचा ने चंदू के चाची को चांदनी रात में चांदी के चम्मच से चटनी चटाई। अबे, ये तो कहा रहते तो कहि लिहे। बे यार, हम तो ये कहन है, चंदू के चाचा ने चंदू के चाची को मच्छरदानी लगा के दही जलेबी। अरे यार, हम पी के आवत ही पानी। अरे राजू, एका सबके थोड़ो कह पावत है, एका केवल बीए के बच्चे कहत हैं, और सबके बस के उसके बात नाहीं, नहीं सब। चंदू के चाचा ने चंदू चाची को चिम्मच चटनी। बे यार, एकदम चूतिया बनाए दे यार। ये धान कटि गवा, बस कटाए के बन्हाए दी, दमावे के बाटे। देखात नाहीं ना का रे? तू हमार कॉलर पकड़े, हमार? बस 2 मिनट रुका, अब तहार सारी गुण नहीं जाए। 2 मिनट रुका। हाँ, हाँ, जा। 2 मिनट रुके, जाया हाँ, जा, बुला के लाओ यार, जेका बुलावे को, जा। बे यार, हियाँ बैठा हुआ लड़ाई होइ गई। कौन मारिस तोका? अरे पता न कान्नी कौन आ पागल आटे सारा, आवा चला मार के आई चला। का। हाँ, आवा। यादव मशीन लाके बलवा के दमाए दी धान वान, ना झर वर जात बा, बाल बूल कुछ मिले उले बा। आई नहीं रहिन, मारी नहीं, नहीं मारी नहीं। लइके चला है कुकुरे के झुंड। अबे ऊ मुक्का मरिए ना, ता मुँह जैसे थरिया पचक गया। कैसा लगा मेरा मजाक? ज्वाइन करें। अबे ऊ चुल्ला मार तोरे कुल्ला उतर जे। जौन बकरी ये शकल है तोहरे दुइजने के ना, अब इतना मारा भी मी करे। बकरी का हाथ बाटे ई तू का। अरे मुँह उहा पर्रात बा इतना मारी। अरे जब ना जीत पाओ करे त का करे ओका मारे लागे? अरे भाई लागत बा उठ ना पाओ करी, मार देबा बहुत बेतुका। अखिया अखिया भात एकदम देखाबे न करे का। लागत बा नसिए टेढ़ होइए का सार। चला। अरे भाई। हाँ भाई। मारे हाथ वाथ तुरवाए दा एकदम, मार खा चोखा ऐसा मुँह बन गया। कैसे बे, उन्हन दोनों मिला खेतवा के लगा लड़त हैं। अरे दोनों मिला सारे पागल हैं। जब से इन्हन दोनों के बाप मरिन धान बैठाई के, तब से सारे काटे के ताई झगड़ा करत हैं। हमें लागत एकदम हाँ चूतिए। हाँ, एकदम चूतिया है, लड़े दे, मरे दे ही सारन। चल। चल। देखा माता दीन, ई खेत हमारा, तोहार सड़क वही पार है। बाबू हमसे ये कहे हैं। सुना चांदीन, जब बाबू जिंदा रहिन तो हमका बताए के रहिन तोहरे खेते में धान लगाए देई। तोहार खेत सड़क वही पार बाटे, अगर एमा को पूजा कटबा तोहार हथवा गोड़वा सब काट देब। ढेर हमसे अकड़्या ना, नेकपाल साहब बुलाए ही, अब्बे वही है, बता दिए कौन के के खेत है। खत्म। ओहो, बाबू के मरते नेकपाल साहब आए गए हैं, आज जमीन जायदाद सब बंटवाए देता है। चला ठीक बा, आवे दा। ए पतरकी सुतल रहब खरिहाने में, 3 बजे आके जगहे पतरकी सुतल रहब खरिहाने में, 3 बजे आके जगहे पतरकी सुतल रहब खरिहाने में, ए सुतल रहब खरिहाने में, ए सुतल रहब खरिहाने में, 3 बजे आके जगहे पतरकी सुतल रहब। ठेलवा में ताला मार दी का? एह गाँव में बहुत चोर है, मार बिना चोरी होइ जाए भाई। अरे नेकपाल साहब, आइए, बहुत सही करा, ई हमका धनवे ना काटे देत बा। ओहो, चला ठीक बा, नेकपाल साहब आएगा, चल ठीक बा, हम धनवा काट देती, लेहनिया के बांध द्या। अच्छा, तू काट दा, और हम लेहनिया के बांध दी, ढोइ के घरे धई दी, पीट दी, तू खाली दरा के खाया, ठीक बाटे? इहे तो हम सोचते ही लेखपाल साहब, अकेले हम का का करबे? ई तोर भाई आटे? हाँ, हाँ, ई हमरे भाई आ। तभै तो हम कही जैसे तोर मुँह सुअर यस बा, वैसे यहू के मुँह सुअर यस बाटे। तभै ई ऐसे बोलते बाटे। तोहरे भाई होए से तो और क्यों भाई ना होए। देखा लेखपाल साहब, सुअर यस मुँह उनकर बाटे, उनका कहे, हमका ना कहे, हमार सुअर यस मुँह ना है, ठीक बा ना? उन्हीं के कहे, जौन कुछ कहे कोई। देखा लेखपाल साहब, जौन आप काम करे आहिन, ओका करें, ई सब बाद में बातचीत होई। आवा चला बैठ के नाप दिया आवा। पहले दोनों जने खड़ा हुआ, दोनों जने खड़ा हुआ। चला, हाँ। इहे में बा कागजवा बा निखारत हो। कहो दोनों जने सगा भाई है या? हाँ। अच्छा। गाढ़ू राम केकरे बाप के नाम? हाँ, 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 हमरे बाप के नाम रहा, साहब। हाँ, हाँ, तोहरेन बाप के नाम रहा, हमरे बाप के नाम रहा ना। अच्छा देख, दोनों मिला झगड़ा ना कर, जैसे तोर बाप वैसे ओके बाप, दोनों जब भाई भाई है, तो दोनों मिला बाप एक्के रहा, ठीक बाटे? माता दिन, तोरे कै बेटवा है? हाँ, दुई बेटवा है साहब, दुई बेटवा, दुई। उन्ने दोनों के दुई माई है कि एक थी? नहीं साहब, एक्के माई है, एक्के। अच्छा ठीक है, को तोहरे कै बेटवा है? साहब, हमरे एक्के बेटवा है। तू एकलौता बाप है कि और एक्को है? देखा साहब, उल्टा सीधा कहा ना, हम एक्के लौता बाप ओके है। अच्छा, अच्छा, अरे पूछत रहन जानकारी खातिर, ठीक बाटे। तो एहमा जौन बाटे, 11 बिस्सा जौन बाटे, उ माता दीन के नाम है, और 9 बिस्सा जौन है, उ श्याम दीन के नाम है। देखा साहब, कुल 18 बिस्सा खेत रहा है, कैसे तू 20 बिस्सा बनाई दिया? साहब, ई कैसे तुसे अकड़त बाटे, कैसे अकड़त बा तुसे? कसम से कहत हई, साला एक भाई बुराई करत बा, अकवा चढ़ावत बाटे। अगर सरकारी कर्मचारी ना होई ना, दोनों जने गोली मार के 1 बीघा कब्जा कर ली। देखा, एमा जौन देखावत बा कब्जे मा, उहे उतना हम बतावत हई, ठीक बाटे? जब कहत हई 11 बिस्सा माता दीन के नाव बा, 9 बिस्सा श्याम दीन के नाव बा, तो आपन दोनों जने ले ला। और माता दीन के सड़क यह पार बा, श्याम दीन के 9 बिस्सा सड़क वह पार बाटे, ठीक बाटे? आवा चला नपवाई दियो का, बताई दी दोनों जने, चला। देखा, ई जौन धान बोआ बा, ई 11 बिस्सा बा, ई माता दीन का आटे। और वह, उ जौन सड़क वह पार बाटे, उ 9 बिस्सा आटे, उ श्याम दीन का आटे। ठीक है, दोनों जने आपन ले ला, ठीक बाटे? देखा साहेब, एमा हम हो जा, ना तब यहीं बवाल हो जाए। साहब, ई तो बवाल करे के कहत बा, बवाल। चुप बे दोनों मिला, दोनों भाई एक मिला बुराई करत बा, एक मिला चढ़ावत बा, काव चाहत हा तोहन दोनों मिली? देखा, जब कहत ही ई माता दीन का, तो ई माता दीन का, उधर श्याम दीन आपन जाके ले ले, ठीक है? और दोनों ने झगड़ा ना करा, ना अब दोनों मिली के मारब। बस एका जान ला, अगर सरकारी आदमी ना होइत ना, तो आज दोनों जने के मार दे। अरे साहब, फिर से एक दाँय कागजवा में देखबा। अरे तोन्हन मिली बार बार वह कागजे पत्तर मा। हाँ देख ला, ई गए बा सड़क, सीधा सड़क गए बा, देख ला, ई सड़क आटे, ओकरे बाद सड़क के यह पार देखावत बा माता दीन 11 बिस्सा, ओकरे सड़क के वह पार 9 बिस्सा श्याम दीन के साफ साफ देखावत बाटे। अब जाके आपन ले ला। साहब, कुल 18 बिस्सा रहा है, कैसे इनका 11 बिस्सा है और हमार 9 बिस्सा है? आहो, हम जौन ग्राम समाजवा जौन है, अपना ना ले रहे ना, 2 बिस्सा ग्राम समाज हम अपना यही। 2 बिस्सा तो ग्राम समाज अपनाया, 1 बिस्सा हम तुमसे अपनाए ले हैं। 10 बिस्सा तोहार, 10 बिस्सा हमार, खेत बराबर। जौने दिन ड्यूटी पे ना रहबे ना, वही दिन तू मिल जा, तहार सारी गर्मी झार देबे। काव कइ लेबा साहेब, काव कइ लेबा? अरे तू अभी हमें जनता ना है, हम ही यूपी के लेखपाल, जानता? तहार सारी गर्मी झार देबे। अरे हमार भैया सही तो कहत बाटे लेखपाल साहब, सही तो कहत बा। देखा दोनों मिला, दोनों मिला, जौन बा। ज्यादा अकड़त रहिन, बतावा, यूपी के लेखपाल से रंगदारी देखई है, ई नाय पता बाटे। यूपी के लेखपाल, जौन 1 बीघा बा, और ओपे कब्जा कर लेब। हल्के में लेत रहे का?